पता नाहीं कहाँ हमार निरमवा चला जात है। अबही 1 किलो निरमा लइके आएन है कि एक महीना चली निरमवा, क्या जाने कहाँ चला जात है। जब से बाँट के अलग भयन है, तब से हमार निरमा, साबुन और कपड़ा छाँटे वाला बुरुस रोज गायब होइ जात है, रोज। हम्मै हियरत हियरत परेशान हम होइ जाइत है। का जनी घरमा मइके चोर आवत है कि बहिरे चोर आवत है, लइके चला जात है। हम्मै पूरा विश्वास है कि वही ललकी और दखिनहिया भतार काटी, वही चोराए चोराए लइ जात होइहैं, और केहू की हिम्मत नाहीं है कि हमार निरमा के चोराए लइ जाए। ऐसे भतार काटी, जब एक मारे हैं, हम धरे रही निरमा और माँगे न दिए, तो वैसे चुप्पे से चोराए लिए, तो भला अब बाँट लिहन तो अब न चोरइहैं भतार काटी। भतार काटो ललका दखिनाही, अपना कमाही ना आटे तो तू हमरन कमाही धोई छाँट लियो, भला चिक्कन मुक्कन तो रहो। लेकिन भैया बाबू बहिनी लोग, बाँट लियो तो बहुत सकून मा जीव रहत है, बहुत सकून मा। जवन मर्जी हो तवन बनाओ खाओ, मुर्गा मछरी नीक नीक बनाओ खाओ, केउ ना बोले वाला ना केउ चाले वाला। अरे हमार बड़की भौजी, आज कपड़ा धोवत हियो? हाँ चटकीला बहिनी, अब दुइये जने बाटन, तब रोज रोज काव छाँटी, दुइ चार महीना का बटुअर लीत है, तब वही लागे हम कहन आज लाओ छाँटी डारी, रोज रोज काव छाँटी, परेशान होई। हाँ, हाँ, बड़की भौजी, बहुत बढ़िया दिमाग लगायु। ऐसे दिमाग लगइबो तो ललका दखिनहा से बहुत आगे जाबो तू। अरे चटकीला बहिनी, जहाँ तहार हाथ और दिमाग लाग जाई, तहाँ बेड़ा पार होइ जाई। अरे बड़की भौजी, तुहू जवन बात करत हिउ। अब बड़की भौजी, यही नला परी ललका दखिनहा का तो आवै भर न दिहु। ई बड़के भैया के कमाही के नला हुए, ओहि साल बम्बई गए रहे, तब कमाए कमाए दियत रहे बाबा का, तब बाबा ई नला लगवाइन हा। तोहरे हक है यही नल पर छाँटै धोवै नहाए का, और केहू के हक है नाई। अरे भल चटकीला तू बताई दिहु, हम्मै तो पतै नाई कि झिनकुआ के बप्पा के लगवावा हुए। अरे वन्हन दोनों भतार काटिन का हम पानी न पियाई दिया और कपड़ा लत्ता तू छाँटे कहत हिउ। देखत हो भैया बाबू बहिनी लोग, हमरे समझाए के से बड़की भौजी हमरे समझ जात ही। ए हे बड़की जिज्जी, आपन हटाओ बाल्टी और कपड़ा लत्ता, हमरे सब धोवे आएन है, गंदा भय बा हमरो कपड़ा। ए ललका भतार काटो, काहे हटाई? ना हम बाल्टी हटाई, ना कपड़ा हटाई। ई तोहरे बाप के लगवावा हुआ नला, ई झिनकू बप्पा के लगवावा हुआ नला। बम्बई कमात रहे, कमाए कमाए, तब नला लगवाइन हा, ना हटाई। हमहन खाली मटका जिज्जी का हक है, मटका जिज्जी का। भाग जाओ हियाँ से, चाहे ताले गड़हम छाँटो, चाहे नाली नर्दहम छाँटो, जहाँ मन कहे तहाँ छाँटो। अरे वाह बड़की भौजी वाह, जैसे समझाए रहन वैसे किहू है। अरे हे मटकन भतार काटो, तू जाओ नाली नर्दहम छाँटो, नहाओ धोओ, हमरो दुई जनी के महन हक बा, चाहे झिनकू बप्पा लगवाए हुए और चाहे झिनकू अम्मा लगवाए हुए, छाँटब का करबो। कुल जगह इनका मटकन और भतार काटो के जबरदस्ती रही, कुल जगह। छाँटो तोहरे दुनो जनी, देखी तो कैसे छाँटबो। आज हम दिन भर छाँटब, रात भर छाँटब, और छाँट हुआ तो हंडिलिये खोल लई जाब। देखी तो कैसे छाँटत हू भतार काटो लोग। ऐसे कैसे मटकनो, ऐसे कैसे तू हंडिलिया खोल लई जाबो? यत्ता तहार सीना जोरई है, भतार काटो। ए ललका भतार काटो, तू चुप्पै रहियो, नाई अब्बै कपड़वा जगहिया पी तुहै छाँटी डारब। ई तोहरे बाप का लगवावा ना नला हुए, ई हमरे झिनकू बप्पा का लगवावा हुए, बम्बई कमाही हुए। ए मटकनो भतार काटो, जवन हम्मै कहे के हुए तवन कहो, और हमरे माई दादा ले ना चढ़ो। और जब बंटवारा होई गए है, तो जितने हिस्सवा तोहार है, उतने हमार है, उतने दखिनहियो का है। और ढेर बोलो ना, जानियो कि नाई? हम ये पर ना छाँटे दियब, एक बार कह दिहन तो ना छाँटे दियब। ई हम निरमा रखे रहन 1 किलो, और हमार निरमा ना पता होई गए, फिर से हम 1 किलो निरमा लइके आयन है। ना जाने कहाँ चोर आवत है भतार काटिन। ए हे मटका जिज्जी, किया का तू कहती हू? किया का कहती हू? हैं? अबही हम कहिया ई गयन हम मस्किना बजरिया और 5 किलो पैकेट लइके आयन है निरमा, और वहाँ एक ठो बाल्टी फ्री मिला है। हाँ, हाँ रे दखिनहिया, आज हमहू मंगाएन है 1 किलो पैकेट निरमा सलोनिया पापा से नी, और वहाँ छोट के कटोरा घत निकरा है, तसलवा इतना सुंदर बाटइ कि काव बताई। भतार काटो लोग, हमार निरमवा चोराए के लइ जइहें, तो कहिहें खरीद के लइके आएन है। लाख पर दियवे बरत है दूना। हुआ तो छाँट लियो, नहीं हटाई लियो, और हमरा दुनो जनी छाँट लिए और छाँट के चली जाई, तब चाहे कपड़वा छाँटो, चाहे नहाओ धो, जौन मन कहे तौन करो। दखिनहा भतार काटो, एक चक्कर कहि दिहन कि नाई हटाई, तो नाई हटाई। देखा तो भैया बाबू लोग, आप ऐसा बताओ, हम दोनों जनी कहाँ जाई कपड़वा छाँटे?